हम कोहड़ा बोए रहे ना, तोहार बेटवा का उखाड़ दिहिस। तो कहूँ राही में बोए रही होबू? राही में केउ कोहड़ा बोअत है? कि अपने घरे, अपने वहाँ वही, वो तोहार बेटौना छोटका जौन उजड्डिया बा, वो गा उखाड़ दिहिस। उखाड़ दिहिस, वो कौनो कोहड़ा ना खाए पौतू का मार। अरे बोए रहन, फरत टोला मोहल्ला खात है, तू तो जैसे अकड़त हो कि एकदम जैसे मनई बना रहत हो। खवावत हो। बहुत। जब कोहड़ा फर जात है तो तू एको आखर बोलबे ना कर, तू दिए के मारा। पहिलवा उजाड़ डारिन तो का करे? फरल पहिलवा। अब परुइया आता तो कोहड़ा फरारा कब ना दी हूँ, भले उखाड़ डाल। कब ना बचा परुइया। हाँ, अब तो चुकी गवा बा, खाई तो का बचे? देखा तू बंदरन मारा बचत है बतिया उतिया। बंदर है तो अत्तिए के हैया काटे। बंदरन मारा को बतिया उतिया बचत है। तो बंदर तो ना ले गए वरहन दी। अब बांदर जैसे मान लिया, अब देखा, वो हुए। बांदर समझदार ना है। हाँ, तो वैसे गेदहरो समझदार ना है। काहे ना है? गेदहरा बांदर एक खान हुआ। नाही। नाही का? हाँ, बता, नोच के धइ दिन, उतना बढ़िया जामा रहा है। बांदर, गेदहरा, तू भाई हमसे है लड़ुआसी। एक खान। लड़ुआसी नहीं हो। तू खुदे लड़ासी हो। तो का करे, जब जानत ही उखाड़ देहें गेदहरा, का करे बैठा? तोहार बात हमें अच्छी ना लागत। हमरो ना नीक लागत, तोहार वरहन दिया। वरहन दिया ना, अच्छा। दिया करा हमसे। ना तो यहरी ना बैठा, यहरी बैठा, वो उखाड़ देइहें। गेदहरा उजड्डी होबे अब वरहन ना दियम। अब तू कह दियो वरहन ना दियो, तो अब वरहन ना दियम। हाँ, ना दियो वरहन। अब घबरा ना। तू जो ना रुई रुई बोए, हम पाता होता खोट ले जाब, चुप्पे से बतउबे न करब। हाँ, तो सींचब और उ करब तो ले जाऊ, मांग के ले जाऊ। हम मांगब ना। तो का हम ही उखारे ना, मर गेदहरे उखारिन ना। अरे तब उहै आए, हम तोसे कहा गेदहरन का समझाए दिया कि हाँ, गेदहरे समझे के मान के है। कि भैया, ई सब उ ना करा करा, शरारत। आई थी तो कहिए, हाँ, अम्मा अनुवा दी।